अरे साहब, कौनो मुसीबत में फंस गया साहब, बात समझा करा। अरे, कैसे मुसीबत में फंस गया चौकीदार तुम? अरे साहब, अब का बताई, बताओ ना साहब, हम अंडा देइ लाग गए। अरे उठ, उठ, पुलिस पीछे पड़ी है, पुलिस पीछे पड़ी है, उठ, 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 चल, चल, चल। सरदार। अरे क्या हुआ? मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे ये कह रहा है कि पुलिस पीछे पड़ी है। क्या बोला? पुलिस पीछे पड़ी है? हाँ सरदार, सरदार। हाँ। पुलिस इनाम रखे बा अपने लोग के पीछे। क्या इनाम रखा है? एक बंडल बीड़ी, एक माचिस, दुइ वाला पार्ले बिस्कुट। एक बंडल बीड़ी और? एक माचिस। एक माचिस। और दुइ वाला पार्ले बिस्कुट। दो वाला पार्ले बिस्कुट। हाँ सरदार। ये साला पुलिस इनाम रखा है। आज तक कोई सरदार के ऊपर इनाम नहीं रखा। आज तक कोई डकुओं के ऊपर नहीं रखा है सरदार। अबे साले। देखेंगे हम पुलिस क्या करती है। सरदार, अब यहाँ से आवा चली अड्डा छोड़ के, नाहीं पुलिस आवत होइहीं। एक काम करो। जी सरदार। थोड़ा 5 मिनट तुम लोग खड़े रहो, हम मैदान करके आता हूँ। अरे सरदार, अगर आप लैट्रिन करे चले जइहीं तो हम लोग के का होई? अरे इतना जल्दी पुलिस नहीं आ जाएगी, तुम लोग यहीं 5 मिनट खड़ो, मैं फटाक से आता हूँ। ठीक सर जी, जल्दी आइए सरदार, हाँ? ठीक है। क्या बताएं, चौकीदार से कब से फोन लगा रहे हैं, चौकीदार फोन भी नहीं उठा रहा है। इतनी देर हो गया बुलाए, अभी आया नहीं चौकीदार। क्या आदमी क्या करने लगा। अरे हम हैं चौकीदार हैं साहब, चौकीदार। अरे चौकीदार, तुमको हम कब से बुलाए हैं, तुम अभी आ रहे हो? अरे साहब, कौनो मुसीबत में फंस गया साहब, बात समझा करा। अरे कैसे मुसीबत में फंस गया चौकीदार तुम? अरे साहब, अब का बताई, बताओ ना साहब, हम अंडा देइ लाग गए। क्या तुम अंडा देने लगे थे? अरे साहब, हम अंडा नहीं देइ लागे, हमार बात समझा। गरीब दुखिया मनई, दुइ पैसा के तोहरे यहाँ नौकरी करी थी, रोजी रोटी है, पेट जियावे के लिए कुछ करे के पड़त है। हमार मेहररुआ ना चार छठ मुर्गी जियाए बा, मुर्गियन अंडा देथिन, तो अंडवा जौन निकला तो ओका बेची दी, तो नून भाजी चल जात है, तो गाहकी आवत हिन खरीद ले जात हिन। हम जैसे तैयार भे आपका फोन गवा, हम कहे चली, तब गाहकी आई गवा, कहे हमका अंडवा दिहे जा, वही अंडवा देइ लागे साहब, देर होई के। हाँ तो साहब का कमवा है, काहे बरती जल्दी बोला लिया? अरे चौकीदार, डाकुओं के अड्डा पर छापा मारना है, डाकुओं का अत्याचार ज्यादा बढ़ गया है। डाकू के अड्डे पर छापा मारे का है? अरे इसीलिए तुमको बुलाए हैं। अरे साहब, हमका ना लिया चलता। अरे चौकीदार, पैसा किस चीज की तुमको हम दे रहे हैं? हमारे साथ चलने के लिए ना। तो हम लठियो तो नाहीं लिया, कैसे उन्हन के पकड़ब? अरे चौकीदार, हम जानत रहे तू लाठी न लेके आउबे, तोरे बरे एक्के लेके आई है, ले पकड़ा, ऐसे चल के लड़्या। तो ऐसी का करब? ऐसी गोली मारब? अरे बेवकूफ, इधर से नहीं चलेगी ये, ये इधर से चलेगी, समझ रहे हो ना? हाँ, इधर से। इधर से? चले अब? तो चली साहब। चलो, अब तुम थोड़ा सावधान रहना। अरे रचके चिंता जिन करा साहब, हम ना पकड़ पाउब, बंदूकिया फेंक के मारब। अरे चौकीदार, बंदूक फेंक के नहीं मारना है। हाँ। इससे शूट करना है, नहीं तो वो तुम्हें ही मारने लगेंगे। अच्छा, बंदूक लिए रहा भाई। हाँ। चला साहब, चला, चलो। चला, चला, चला। अबे वो पुलिस आ गया, सरदार को बुलाओ जल्दी से। सरदार, सरदार, सरदार। अरे क्या हुआ? ये सरदार, वो पुलिस आवत क्या है? अब भाग चली जल्दी से। सीधा अड्डा बदलो। चौकीदार। हाँ साहब। डाकुओं का अड्डा यही है, यहीं कहीं होंगे, हेरो। अरे तुम इधर हेरो, हम तो इधर आए ही रहे हैं। ये क्या कर रहे हो चौकीदार? अरे साहब, पुलिस वाले सीआईडी कुत्ता लेके जात हैं, चोर बदमाश के पकड़े, सूंघ के बतावत हैं कहाँ कहाँ हैं। जितना कह रहा हूँ उतना देखो, बस यहीं कहीं होंगे, हेरो। हमें देखी का साहब? अरे उसके अंदर नहीं होंगे, यहीं कहीं भागे होंगे, अभी हेरो बस यहीं। क्या साहब, या भागा है, कहाँ है, किस रास्ता से? लग तो रहा है इसी तरफ गए हैं। चलो, अच्छा, चलो, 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 चलो। चौकीदार, वो लोग भाग रहे हैं, जल्दी करो, जल्दी करो। तुम क्या कर रहे हो? जल्दी पकड़ो, भागने ना पाए। अरे चौकीदार, जल्दी करो इधर। चौकीदार, तुम कहाँ रह गए? अरे साहब, भांटा फरा तोड़े चली, भरता लगवाऊ। अरे चौकीदार, भाटा क मारो गोली, जल्दी चलो, वहाँ पकड़ना है डाकू, तुम भाटा तोड़ रहे हो। तोड़ ले तू, ठीक। अबे साले। यार, नहीं डाकू हाथ से निकल जाएंगे अभी। अरे जल्दी आओ। साहब, भौरी के भरता खाए मन कहत रहा, अरे, भौन खाए। चलो जल्दी तुम। चौकीदार, जल्दी आओ यार तुम। साहब, आ जाता है, भाग चलो, भाग चलो। चौकीदार, ये लोग तो नदी पार कर गए। पुलिस अब कुछ नहीं उखाड़ पाएगी। पार कर निकल गए साहब। पुलिस अब कुछ नहीं उखाड़ पाएगी। ऐसा है, तुम कूद के जाओ, जल्दी जाओ। नहीं। जल्दी जाओ उस पार। साहब, आप कूदा। अरे चौकीदार, तुम छोटे हो, तुम कूद के जाओ। हम नदिया में नहाई ले, तुम्हार मेहरारू मारे साहब, हम ना कूदब। क्या चाह रहे हैं, हम कूदे? और का, हम कूदब का? ऐसा बात है, छोड़ो, जाने दो आज। अब अगली बार छापा मारेंगे, हाँ। तो इन लोग के पकड़ लेंगे। अब हम भी नदी में नहीं जाएंगे। ला, अपना डेरात, हमका कहा था कूदा। अरे, का बताएं चौकीदार, 20-25 हजार के तनख्वाह में चले नदी के अंदर, जान दे, हमें तैरना नहीं आता है। हाँ, एक ही भाटा तोड़ दे, भाटा नहीं तोड़े दिया, हाँ, वो डकुओ नहीं पकड़ पाया। अरे चौकीदार, छोड़ो, जाने दो, अगली बार पकड़ेंगे। आओ चले, हम तुम चलो। चला।